तुहैं शंका भई बाय और तोहार दिमाग खराब है, जौन इतना मनई बटोर के परपंच करे हो। हाँ, हमार दिमाग खराब बा। भैया हो, ये दूसरे हमें भेज देहेन, जाओ सेवई ले आओ। रोज बरहा बिंजन के बना के खवावत रहीन। हमें भेज देहेन सेवई लावे का। हुआँ से तो हम जैसे आएन, यही ठैया खड़ा भएन, दुइनों बतलात रहे, रसरी ले आओ, चक्कू ले आओ, का काट डारा जाए, गाँव भरे ले चल के। बताओ, ये मेहरारू हमार साथ वचन निभाई है। ऐसे बोलत रहो सब भाई। पहिले तू रहे 35 किलो के, अब होइ गए 55 किलो के। यही मारा साइकिल खराब भई बाय। बार बार कहा करेन कि सौकेरे निकरो। अब यहाँ बीच जंगल में हम कहाँ बनवा ली? आ तू पैदल जाबू बस, एका जान लिहूँ। अरे भैया, कहूँ चले के हो, चलो छोड़ दी। हमें कहूँ जाए क नहीं ना, ई बताओ कहूँ साइकिल की दुकान है आरी बगल? 3 किलोमीटर में तो नहीं बा। अब निकरो फिर। मरो फिर दोपहर, हमें का है। अरे कुछ ना। तू हियाँ कहाँ? अरे, पहचाने हो? हमहू तो बचपन में पढ़ा जात रहा साथे, याद आवा? अरे रुको, अरे सुनो सुनो, याद करो बचपन मा तू स्कूल के पीछे अद्धा लेके बैरी के बिया जौन है फोर के खात रहे ओकरे पीछे मा के, तो गुरुजी तुहैं देख ले रहे, मारे रहे डंडा डंडा। हाँ। हम वही वही जो साथे तोरे पढ़त रहन। अच्छा बब्बू भैया। हाँ। अरे तू तो इतने बदल गए हो। का करी अब, इतना दिन के बात होइ गए, 10-15 साल के। हाँ, पहले नाक बहा करत रहे स्कूल में। अबहूँ बहात है, जुकाम होइ जात तो। अच्छा अच्छा। कहाँ जात रहू? अरे जात रहे अम्मा खुआ, फिर इनका साइकिले खराब होइ गए। अच्छा। हाँ। हस्बैंड हुए आपके? हाँ भैया, अरे हम करे नहीं चाहत रहे, लेकिन घर वाले जबरदस्ती करा दीने नहीं। और तू बता, तोहार बियाह व्याह भा कि अबहीं नहीं? बियाह होइ गवा बाटे। आपके घरा कहाँ पड़त है? अरे हमार घर हियाँ बगले में है। बगले? हाँ। तो हमें ले चले, चाय पानी कुछ करबू ना? हाँ हाँ, चलो, काहे नहीं। ले चलो। तो साइकिल बनवाए के घरे आए वहाँ, हम इनका घरे लेके जाइत है। हमारे स्कूल के फ्रेंड हुए। अरे हमरे क्लास में सबसे टॉपर इन्हीं रहे। तू बनवाए के आओ साइकिल, आए हम चली दिया है। हियाँ बैठो, आगे आगे। अब ई समझ लो, नौकरी वोकरी कहूँ लागना, क्यों रिक्शा खरीद लेन, ये चलाइत है हम। अरे ठीक है भैया, आज तो सब यही करत है। हाँ, आवा जाए फिर। तो ये बताओ कि ननैया कहाँ बा? ननैया स्कूल जात है कि अबहीं गोबरे बीनत है? और ये बताओ, रज्जू के का हाल है? वे तो स्कूल में तोहर परम मित्र रहे ना। अरे यार, रज्जू की बात ना करो, वो एक बियाह के रहे हैं। हाँ। उनके मेहरारू भाग गए हैं। अच्छा। फिर दूसर बियाह कीन है। हाँ। और दूसरी भाग गए। वाह। वो बेचारे बियाह सक्सेस नहीं होता है। तो फिर केहू से करिन कि अबहीं नहीं? अबहीं हेरत है, देखो, होइ जाए जानो। अच्छा, रोजे घर से आवत जात हो का? नहीं, कमरा ले बाटा नहीं, 3000 रुपया दीत महीना में। तो का करी कमरा लिए हो? आओ चलो हमरे घर से रहो। अच्छा। हाँ, रोजे आओ जाओ हमरे घर से। हाँ ठीक है, बगले तोहरे घर बा, यहीं रुक जाओ करी। हाँ। नहीं, बढ़िया है। कौआ उड़। उड़। बत्तख उड़। उड़। तोता उड़। उड़। कबूतर उड़। उड़। बत्तख उड़। उड़। कबूतर उड़। उड़। सुग्गा उड़। उड़। हाथी उड़। चलो मारो। हाँ, बच गए, बच गए। अब चलो फिर से। मोर उड़। मोर उड़। मसा उड़। मसा नहीं उड़ा कि चलो फिर से तू मार खाओ। हम जीत गए। माछी उड़। टिड्डा उड़। यार सुभाष भैया, इंजन चाहत रहा, तनी दे देते हो, बेरन डावे क रहा। पंडोही लइगा है यार, शाम के लगाए लिहो। ये क्या है? वो हमरे मलकिन के साथे पढ़त रहे हैं उनके क्लास में। काफी दिन बाद मिला है तो वही आया, 2 दिन से टिका है, हाल चाल होत बा। फ्रेंड होए, काहे के मतलब। फ्रेंड होए, बा फ्रेंड होए भैया। अरे यार, ऐसी कौनो बात नहीं ना, साथे पढ़त रहे यार, फ्रेंड होए। तो ई बताओ भैया, तोरे खेत तरही नौवे दिन पे होत है या 13 दिन पे होत है? मतलब? मतलब भैया, मैं साफ साफ सब देखात बा, पिक्चर पूरा नजर आवत बा। चली तहाँ संझा को इंजनवा हमें दे देहो। ठीक बा, राम राम। साला 4 साल होइगा शादी का, अबहीं तक कौनो फ्रेंड नहीं रहा। अभी पता नहीं कहाँ से नवा फ्रेंड आइगा। जात रहेन रिश्तेदारी, हुआँ सोचेन 4 दिन रुकबे, गर्मी है तरीके के पड़त बा सारे का। आज सेवई बनई है, सामान लेके आई, रोज नई नई फरमाइश लाग रहा था साले का। जिंदगी झंड अरे हे सुभाष, क्या हो? हाँ दादा, पाए लागी। खुश रहा भैया। अरे सुनेन है तोरे मैडम का केहू फ्रेंड व्रेंड आया है? नहीं दादा, ऐस कौनो बात नहीं ना। ई कहाँ से तुम्हें जानकारी मिली? जे पर्चा लीक किहिस गलत, सही जानकारी नहीं ना हो का भाई? अब तू हम्मे यार चूतिया बनोगे यार, दुनिया हम चराइत है। देखो तोहरे घरे केहू मेहमान आवा है, तोहरे मेहरारू फ्रेंड आटे, ओकरे सीमेंट के दुकान है, ड्रम के दुकान है, और हियाँ तक कि टूर भी बुक करत है कपल के, नए नए जोड़न के। सही आय दादा, सही आय, छुपाओ ना कुछ। जिंदगी एकदम झंड कइ के रख देहे है। पता नहीं कहाँ 4 साल बाद ही नवा फ्रेंड पैदा होइगा। देखो, और हम तो इहो सुनेन है कि उ सार चिड़िया उड़ावत है और रातिन तो बहरे पहुड़त हो। नाही, वतनो सही ना है दादा, उ तो नात रिश्तेदार हुए, खातिरदारी करे के पड़त है। और गर्मी यह तरीके का है, हमरे घर में सिंगल पंखा है एक ठौरे। हाँ। अब एक कमरा में लगाए दीत है। हाँ। जैसे रिश्तेदार हुए तो उनका बेड पे पहुड़ा दीत है। हाँ। और मेहरारू में अगर नीचे नींद नहीं आवत, तो दोनों ने कहा कि मतलब ऊपर पहुड़त है, हमें सिंगल है पहुड़े रहत है, पीछे छोट भरे खटोला बा, वह ढार दीत है। हाँ। लेकिन दादा एक बात बताई, रात में हम उठ उठ ताका करीत है, हम पढ़ा लिखा हन, बड़ा माइंडेड हन दादा, वही में जनते नहीं हुए। तू माइंडेड नहीं, चूतिया हो। अरे न्यूज व्यूज देखत हो, अबहीं ड्रम वाला केस भवा, या कि हनीमून वाला केस भवा। आजकल मेहररुए अपने फ्रेंड का बुलाए के अपने मनसेधू क मरवाए डारत हिन। का बात करता था? हाँ, कुछ बुद्धि उद्धि है तोहरे कि ना है? हमें लागत यही सब है सिस्टम। दादा केहू सांस न लियो, दादा जी हमार डराए लाग। सेवई बनउबे हिन, आज ओका खउबे हिन, रोज नवा नवा पकवान ओका बना बनाए खवावत हिन। मजाल है आज कह दी कि चटनी हमरे ताए पीस दियो, जवन जवन गारी दियत भगवान नहीं तो मुन्ना तू सेवई खाओ, हमें एक बात खाली बात स्पष्ट कह दियो, ये बताओ तोरे यहाँ तेरह ओरही नौवे दिन होत है या 13 दिन? दादा डरवाओ ना, ऐसे फटी ऐसे पड़ी है और तो एकदम डरवावत हो। हम जाई सेवई लेके आई, कौनो खान रास्ता निकारी आपन। हे भगवान, कौने जहमत में डार दियो तू। लियो, हम जब स्कूल में पढ़त रहन ना, तो काकड़ चुराए चुराए सबके खेते में से तूर लाइत रहन है। हाँ, ले और खाओ। हाँ। सुभाष, ओ सुभाष, सुभाष कहाँ भैया? कहूँ गवा है भैया, बैठो, यहाँ ले जाओ, बैठो। और फ्रेंड, केस कटत है? ठीक है, गर्मी ज्यादा है, ये लिए रिक्शा नहीं चलाइत है इस समय। का करत हो? अब काम बहुत है अपने पास चाचा। देखित रिक्शा वहीं खड़ा रहत है यार तोहार। दरअसल हमार दुकान है हार्डवेयर के, हुआँ हम ड्रम बेचित है, सीमेंट बेचित है, मोरंग बेचित है, और जैसे केहू घूमे में जात है ना, जेकर नई नई शादी भई रहत है, हाँ। तो वो जैसे टूर वूर पे, अच्छा। तो ओकर पूरी प्लानिंग करित है हम। हाँ। अच्छा, एके मतलब भगवान तुम्हें सर्वगुण संपन्न बनाए हैं। हाँ, हाँ। तो सुभाष का अब रामे बचावें। हाँ, अच्छा? कुछ नहीं भैया, कुछ नहीं। जाओ तू काकर खाओ और चिरई उड़ खेलो। हम चाहिए तन बता देओ कि आवा रे भैया, इंजन मांगे। ले, ये वाली ज्यादा मीठ है। का हो, तोहार उनका बोलचाल नहीं का? अरे भैया, हमार उनके 3 साल होइ गए बोलचाल ना ना। अरे हम तो सुने नहीं उनके मेहररुआ केहू फ्रेंड आवा बाय। हमें नाहीं पता लाग। अरे तुहें घर का मनई, तुहें पता ही नहीं ना, पूरे गांव सोहरा बाय। बोलचाल तो रहत नहीं, इससे ज्यादा मतलब ना रखे थे। हमहू सुनबे भयन है। बच्ची, तुका शादी के सालगिरह की हार्दिक शुभकामनाएं। धन्यवाद काकी। और अकेले न अकेले मनाए लेबू कि कुछ पूड़ी उड़ी खवबू? अरे नाही काकी, हमरे सबके खुआ ई सब नहीं मनत है। अरे बच्ची, नवा जमाना है, सब मनावे के चाही। हाँ काकी, वो बात तो है, लेकिन वे मनिहैं ना हम। अरे काहे ना मनइहैं, चुप्पे से सरप्राइज दे देउ। आज तेरे शादी सालगिरह है? हाँ। अरे ये हमें पता ही नहीं रहा है। आज हम जावे रहन घरे, लेकिन अब कैंसिल है, अब आज पार्टी वार्टी करो। अरे भैया, वे पार्टी वार्टी ना करिहैं, वे पुराने ख्याल के मनई होए। और तुका बताए तो रहन कि जबरदस्ती शादी भय है। ओहो, कुछ उन्ना देखो, एक बात बताई, हम जब तोरे साथे पढ़त रहन ना, हम तुहिन से शादी करतेन, लेकिन हमार सरकारी नौकरी नहीं लाग ना, यही मारा नहीं कहन। दिमाग खराब कर दे हैं, पता नहीं कहाँ से आए बॉयफ्रेंड आए गवा है। हाँ, चली। सुनो, पार्टी तो आज होबे करी। एक काम करो, पूरा व्यवस्था हम करबे। तू चक्कू ले लिहू घर से, चटाई ले लिहू, एक ठो रस्सी ले लिहू, और वहीं बाबा के चौरा पर कटे हलाल हुए वही, एकदम मजा आए। चलो, अब कैंसिल करथन जाए वाला, बाकी और तैयारी करो तू सब। काकी, तू आयो, ठीक है? ठीक भैया, ठीक। हाँ, आओ जल्दी, कुछ ना, आओ जल्दी। अब हे, जानो तीनों एक कमरा में लेटा थी। हाँ? और का? थाने पे जाबे तब भाई काम होई। भैया। हाँ। का सुनित है ना? जौन सुनो तो सही है भैया। आज 4 साल बाद नहीं सुनाई पड़ा रहा। अब नवा नवा बॉयफ्रेंड पता नहीं कहाँ मेहररुअन के आई जात बा। बड़ी डर लागत बा भैया। जाइत रहन थाने पे, हम कहेन चली पुलिस के बुलाए लाई, वही निपटारा करावे, अब जिंदा रहा का है तो। जुग जमाना बड़ा खराब बा, देखे रहो किंचा, पहले बता दी बा, होशियार हो जाओ। हाँ, होशियार तो हइयन, तब थाने जाइत हन चच्चा। भैया, एक बात बताओ, अपने क्या नवैया होत है कि तेरैया होत है? काहे इतना परेशान हो तू? अरे, वो बहुत दुष्ट बा। अरे, दुष्ट होइहैं ससुर, बॉयफ्रेंड हो चाहे जौन फ्रेंड हो, चलो देखी उनका हम। नहीं, रहा अबे, भगा दे मार के उनका हम। नहीं रहा दे। हमरे रहते हुए कुछ हो जाए, चलो। चलो फिर, अब इतना चलो देखे। बहुत जीव डरान बा भैया। अरे सुभाष भैया। आय? तुहन का हेरत रहन। बताओ भैया। ये बताओ, तोरे घरे तेरहिया नवैया दिन परत है कि तेरहे दिन परत है? मतलब? अरे तोरे मेहरवा के बॉयफ्रेंडवा आवा है। अरे चलो यार, फालतू, चलो देखी तो कौन फ्रेंड है, फ्रेंडी, चलो मिलके देखा जाए, तो हुआं डरुआवत हो। देखो अरे भैया, पत्ता गोल वाला है ना। चलो देखी तो। यार, एक सौ खड़ी आए बा भैया, चार पाँच। चलो देखी तो आज। रुक जाओ, क्यों बोले ना, कहाँ गए ससुर? उनका बुलाओ, पकड़ के नेटे मेरी ओर दी, मर जा ससुर भाई। बुलाओ भैया। निकल, निकल। नहीं है भैया, चच्चा, हम खून खराबा नहीं चाहित, बस हमार मेहररुआ कौनो आज उनका बोटी बोटी होई जे। नहीं, बोटी और रोटी हम नहीं चाहित। तू हमका 2 दिन पहले नहीं बता पाए हो। नहीं, हमें सिर्फ मेहरारू चाहिए। अरे निकल था रे, निकल। माफी चाहित है, हम खून खराबा ना चाहिए। अरे मन तो ताला लाग बा हो। हाँ? ताला लाग बा। लइके गवा सार, हमें लागत है। भाग गा लइके। सब तोहरे गलती है। अगर 2 दिन पहले बता दे होते तो ई नौबत ना देखे के मिलत आज। का हम जानत रहन चच्चा कि इतनी जल्दी इतना। इन्हीं हुए? हाँ, चच्चा, यही बॉयफ्रेंड। ए, पहले निकाल। नहीं, रुक जा, चच्चा, तू अरे, हमें छोड़ो ना, हम चीर फाड़ दो इनका आज हम। नहीं। नहीं, नहीं, राजू, छोड़ दो हमका। नहीं, चच्चा, हमारे खोपड़ी खून सवार बाटे, आज हम इनका मार दो। नहीं, नहीं, इनका छोड़ दो। काव भा? एक मनई मनई बटोर के लावा हो। जौन पीठ पीछे हमरे प्लानिंग चलत बा, हम सब जानित हन। बॉयफ्रेंड के साथे मिलके हमें मरवावा चाहत हो, आए? जौन देश दुनिया में होत बा, वही सब करा चाहत हो हमरे साथे। कौन कमी दिमाग खराब है? कौन कमी रखे रहन हम? दिमाग हमार खराब है रहा। तब हम तोरे प्यार में पागल भएन। आज पैदा होइ गया बॉयफ्रेंड, मुँह देखो नेनुआ कस ले, पता नहीं क्या। अरे यार, हम बचपन के दोस्त हुए, ये कुचुन्ना हुए हैं। हाँ, तो ये बचपन के चक्कर है, वही में हम पीस जाइत हन, गरीब पति हन ना एक टा। मति बउरान हमार। तुहैं शंका भई बाय और तोहार दिमाग खराब है, जौन इतना मनई बटोर के परपंच करे हो। हाँ, हमार दिमाग खराब बा। भैया हो, ये दूसरे हमें भेज दे रहे, जाओ सेवई ले आओ। रोज बरहा बिंजन के बना के खवावत रहीन। हमें भेज दिन सेवई लावे का। हुआँ से तब का हम जैसे आयन, यही ठैया खड़ा भएन, दुइनों बतलात रहे, रसरी ले आओ, चक्कू ले आओ, का काट डारा जाए, गाँव भरे ले चल के। बताओ, ये मेहरारू हमार साथ वचन निभाई है। अरे, तू का काटे पीटे के बात नहीं होत रही। तू का कुछ याद रहत है आज का है? का है, का? आज हमार मौत डे है और का है? आज अपने शादी के सालगिरह है, वही सरप्राइज पार्टी रखा गा रहा। हाँ, हाँ, झूठ बोलो तू। बॉयफ्रेंड में से वही पगलाए जात है। तुहैं शंका भई बाय, बस दिमाग नहीं खराब करो हमार। जब तुसे कही थी सरप्राइज पार्टी की बात होत रही, तो का समझ में नहीं आवत है? ये काकी रही, इनसे पूछ लियो। हाँ भैया, सरप्राइज पार्टी बाबा के चौरा पे। वही सब केक वेक काटे के बात होत रही। अच्छा कुचुन्ना, हम चलित है ना। हाँ भैया, जाओ तू। फिर अउबे हम। हाँ, आयो। अब ना आयो। और एक्को बॉयफ्रेंड हो तो बताए दियो। नहीं, हमरे एक्को बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड नहीं है। और तू ये बताओ, तू काव सोच के इतना मनई बटोरे हो? हाँ, हमें कुछ पता नहीं ना, पूरे गाँव वाले के पता बाय। भाई गड़बड़ दादा बतावत रहे हैं कि सोशल मीडिया पे सब दिखात बाटिन, अपने बॉयफ्रेंड के चक्कर में पतियों के मार डारत हिन, केहू ड्रम मा, केहू पहाड़ से फेंक दे, केहू काव कइ डारे। अच्छा, अरे महाराज, सब मेहररुआ एके खानी नहीं होत ही, तोहार ये सबई कान भरे हैं बस। और तू सबई का हुइया नहीं उरे से मुँह बनाए खड़े हो, जाओ अपन अपन घर देखो। अपन घर न संभलिए, दूसरे के घर मा इहे आग लगई है। चलो तू, आज हम तुका बताई थे।